धइले बा मोजर धारी टिकोरा, काका हो, धइले बा मोजर धारी टिकोरा, तोर बगी में पाकल आम। बाहरे निकला जल्दी से, नाई जैसी। आवत हन कि नाई आवत हन यार, देखी ध्यान से। काका, अरे यार काका निकर बा यार, तू तो ही मोलिया रहा झूठा ही, कौनो काम न धाम। ए गोहूँ मड़वई और गेहूँ अतरे अतरे बेचा और बनिया के कमा बकायदे से कवन एकदम। तू तो कटवाई लिहे हमसे, हमार छिनर तू मजूरिये ही ना देहे बाटे। काका हो निकर। का हो सुखे, का बात है कि सबेरे सबेरे आज तू दिमाग खराब कर दा छिनारे के? तोहका कौनो काम धाम ना रहत है? अरे हम ओइसे थोड़ा आई बाटी, जवन कटवाए रहा खेतवा में गेहुआ, ओकर मजूरिया के दे। काट ओट के मड़वाई उड़वाई बकायदे से घरे में बैठा बाटा। हमार मेहरारू नाय रही, नाय तोसे झगड़ा कइ लेत ही। आए के बाद हमसे पूछत बाटे, जवन काटे के रहे काका के मजूरिये पाया कि नाय, वह दिन ओकर बीड़ी बरे ओसी पैसा मांगत रहे, कहत रही। कहे, "जितना कमाए है का करे सब जौन काट कूट के आए?" हम कहे, "अरे पगली, उ देबइ नाई भेन एको रुपये।" अरे ओकरे बाद कहेस, "कैसे नाई देहेन?" और ओकरे बाद हमइन गरियावइ लाग, कहेस, "लत मरुआ ना है ते जितना पाए होबा तब उगाए देहे होबा दारू गांजा में।" अरे यार बतावा काका, कब से हम छोड़े बाटी, हाँ? कब से ई सब छोड़े बाटी? तू तो जानबइ करत है, ई खातिर हम चो मार कैसे मुगिन निकाले चला है तोहरे लगे। अरे यार सुखे, वह दिन मजूरिया यार, तोहका नाई दे रहे का यार? अरे यार बड़ा भूल होइ गई सबके यार, दे दे मजूरिया। अरे यार हम ओकरे मेहररुआ के देहे रहे कि पहुँचाए दे मजदूरिया, सुखे बनाए ले गए, सुखे जल्दी चला गए काट पीट के। अरे यार ना, तू नाई पाए का मजदूरी? कौनो बात नहीं, हम जात ही ना भैंसी कहबे, कदनी के का मजदूर फजदूरी दे देबे, खुदे ना रख ले बाटे, तो कहे रहे दे कि कर देबे ना, बत का करी? रुका, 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 तुरंत हम बुलावत बाटे और पूछत बाटे के का देहे रही मजदूरी ये। अरे यार काका, जल्दी से बुलउबा की? वह दिन देखा था हमार मेहररुआ हमका इतना मार रही, बेलना बेलना मुँह भौंका होइ गया रहन न। आज वही फिर हमार नौबत लिवाई देबा, हम तो जना भागी आए कौनो सूरत मूड़ी सूड़ी बचाई के ना फोरी डाउत हमार जौन इहे कुछ बची है। देखा था उसे पातर चीतर माने हमका जवन जन उठा उठाए पटकत है कि हम ही जानत ही। काका यार, जे जानत ना, जे सहत ना, वही बर्दाश्त करत। तोके का पता चली, तू कभों से मार नाई खाया काकी के हाथे, हाँ? हाँ ससुरो, तू सोचत है हमहू मार खाई तोहरे काकी के हाथे? तू ससुरो लतियावा जात है गदहा की नाई। हमें हमार कौन गलती, तू मार खात है, लतियावा जात है? हम तो हमें कुछ का, हम आई साल कड़ी भिड़ाए, तू मार खा, तू ई करे। ससुरो आपन पी पाई के उबे, ससुरो नहीं गांजा साजे लतियावा जात, हमार नाम लगउबे ससुर नहीं तो। और तू कहा सोचत है कि हमहू तोहरी ने लतियावा जाई? पागल ससुरो नहीं तो। रुक, तोहरे काकी बुलावत है, पूछत है, तोका देहेज के, के देहेज, आ एक बात पता चले। ए करियो माई, कहाँ बाटे रे? हाँ? सुखो के वह दिन पैसा दे के रे, के का दे पैसा आई बाटे तई? सुखो आई के हियाँ चिल्लात बाटे, हमरे कपारे पे कहत बाटे कि अरे यार काका हमका पैसा ना देहे बाटे। कहाँ बाटे तई? हियाँ आओ जल्दी से, के का देहे तई पैसा? जल्दी आ बाहरे। काहे तू चिल्लात बाटे? जवन काम होई बतावा। हमरा सुई में हियाँ रोटी बनाते हुए मारे काखी रोटी जल के तू पर चाव चाव कर बतू भाई। कहूँ काम ना रहता, दिन भर सोबे और घूम टहर के उबे, हमका बोलबे, खाना ना बना रहे, ऊपर बोलबे, जो मार कहूँ से जवन बात होई बतावा, समझे कि नहीं? जो मार के बाहरे निकल गयो, ना है तो ही तोहरे रोटी के साथे जवन का तो रोटी जर जाए ना, मार वही तोहर मुँह लिया जाए, तोहर मुँह ना भौंका जवन है जर जाए। तो हम पूछत ही, ये जवन, केका सुखो के पैसा जवन दे कहे रहे, केका दे रहे ते पैसा, हाँ? चलो, का सब काम छोड़, पहले हियाँ, पहले का बताओ, ना कि सुखवा के मेहरारू एका पीटे, हम तोका पीटब। ना दो, हमका ई चिल्लात बाटे कि हमका हियाँ पैसे के का दे रहा काका, हमका नाई दे पैसा, वो दिन हुआ, हमार मेहरारू मांगत है, जल्दी आओ बहरे, तोका बताओ, हियाँ आओ जल्दी बहरे। का बोला जल्दी, जौन बोले को समझे? का कहत है सुखी, का नाई कहत है? केकर पैसा, केकर पैसा बतावा? अरे काकी, हमार पैसवा जवन काका देहे रहेन, तोहका कहत हन कि तोहका देहे रहे, तू हमका देबइ नाई भऊ, उहई वाला पैसवा कहत बाटी। और कौन पैसवा? ई खातिर हमार मेहरारू हमका मारे पुतारू होई गई। हाँ बताओ, के लेहेस पैसवा एकर, जवन ते देहे दे कहे रहे, केका देहे ते, हैं? ई त हमका कहा कि पैसा ना दे, केका देहे ते पैसवा, उ जवन तोका हम देहे रहे? अरे उ पैसवा, हमका लागे कवन पैसवा? अरे उ वाला पैसवा ना, वो दिन ललका खिया बारात आ रही ना, उनकर बिटिया के, उहे चली गई रही ना, तिलवा हियवा में ना, जब वो कंघिया शीशवा दे, और हम तो बेना खरीद रहे, कंघी शीशा खरीद ले रहे, जौन पैसा बचा रहन, टाठी लोटा खरीद ले रहे, और जौन हमरे पाउडर वाउडर, लिपस्टिक उपिस्टिक खत्म रही, ओका खरीद ले रहे, और ओका का करी, तुमका हम सोची सुखी तू दे देबा बाद में, और हम कहिए भाई हमका मांगो तो ना देबो भाई, तू जवन इंसान बाटे, ये खातिर हम गए ले ले। तोहका बहिनी अबहीं हम लगाउब दुइ थबरा खींच के बतावत हूँ। इहाँ उ सुखवा देख रही मार पीट से बचा जात है और तुका लिपस्टिक, लाली, पाउडर लगावे सुझान बाटे, टाठी लोटा देत बाटिन, बेना भौकी देत बाटिन। तोहका त ना मार मार के सही कइ देब बतावत हूँ। वो दिन हम करे झबिये दे रहे नहीं रे, झबिये दे रहे, मुँह दिखाई लिखाए रहे, दाजा फाजा सब लिखाई के आए रहे, तो कौन जरूरत होगी तोहका हुआँ जाए के तै लिखावे के, हैं? तै एकर दे जाए के। बड़का देवासी जो रहतू ना, उतना आइ के दे देही तोहरे बेटवा बिटिया के बियाहे में, हैं? और उन्हन के जनबे करत है, इतना बेकार इंसान है। अब कहा का उन्हन के बारे में, अब का कही, बतावत हूँ, इतना बेकार इंसान है ना, उन्हन तो देख लेना, कहूँ तोहार बिगड़ल बाटे ना, उन्हन और बिगाड़ के चला जाइए। लेकिन तोहका कुछ समझ में आवत नहीं, भजाई दे बाटू, जग जीत में दे, जगत के डिब्बी जीत ले बाटू, तू बतावत हूँ, का सब दे के, हैं? कौनो काम के है ना कि जेकर पैसे रहे ओकर दे के नहीं है। अब उ मार खा खा बचत बाटे, अब ओका हम कहाँ दे बताऊं, हैं? अब गेहूं बेचे पड़े हमके। अच्छा बतावा तू, तू बतावा हमका, कब तू हमका का देहे बाटे? बतावा तू, हमका ना दे कि लिपस्टिक, ना पाउडर, ना कौनो तेल, ना कौनो शैम्पू, कबो लियाई देहे बाटे, हैं? मंगाए थे अपने लड़के से और पैसे जो रात घरे बचा कुचा के रखे रहे तो उससे मंगाए थे, तो कब कब जो आवे नहीं करते, हमारे बारे कब कुछ लिया, खियाओ पियाओ बरे, हैं? अरे तोका बरे कौन खाए खातिर लियाई, का चीज लियाई? तू तो वैसे नहीं देखत हो, ये मोटान बाटू। ए, कोहड़े से मोड़ बाटी और आलू बोरे पूरा शरीर बाटी। एकर कौनो काम ना धाम के। और जब देखे बस बात मुहे पर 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 चलत रहे एकदम कैंची ने कच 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 कच। और कुछ काम चाहे नहीं। और कहबे हमका ई ना लियो थे, ऊ ना लियो थे। अरे लिपस्टिक, लाली, पाउडर, हमारे घर है ना ते अपने सुमस। वो दिन ते गए रहे ना अपने नैहरे, वही नैहरे में जात जात के रास्ता में इतना खरीद रहे ना, साइकिल हम ना चलाए पावत रहे। वो भाड़ा ही जाए तो वहाँ लगे ना, मुदा तो वही चली जाते, जवन जाते हुने, अब पूरा बानर हो जाते तोहरे। और हियाँ दे, सबके लगने ठेका ले ले बाटी, सबके बराते बियाहे के, इन्हीं सब दे दी है, जना इन्हीं सब पूरा हो जाए, बतावत है। और दूसरे के पैसे उठा उठा दूसरे के दे हैं। और हमसे एक बार पूछे नहीं कि हम जाते हुआँ बराते में, ई देबै, ऊ देबै। अरे हम ना खरीद के देई, हम कुछ ना देती, कुछ तो देबै करी। और एकर जौन सुखो के पैसा रहन, एकर दे देहो तो एकर कुछ काम निकलत। ये तो आज हमारे काते काका पैसवा कहाँ बाटे? और वो ससुर ई पार्टी मांगत बाटे हमसे। का सुखो, तो कोनो समय ना मिला रहा ना भैया, आवे के रहा ना। तो कम कहे रही ना, बाद में पैसा दे दे भाई। ते एकदम जो नहीं भाई, ये तो मरुआ ना, तो मारा नहीं ना, गिरा गिरा तो को बता देते, तोर मेहरारू तो कम मारे, हम तो ज्यादा मारा, बताओ। अरे काकी, तू हमका डांटत बाटू, हम त का करीब, हम त कुछ करबो नाई भय, तू बतावत हू, अउ तू कहतू हमका मारे के, अरे मारबई करबा, सब जन देखत दुनिया, देखत भैया, अरे दुनिया कैसे होत जात बाटे। अब ये देख हमारी, अब हमारे पैसे से लिपस्टिक विपस्टिक दे, काका हम कुछ ना जानित, हमका काका पैसे दे, हम कुछ ना जानित बस। काका हम कुछ ना जानित, तू हमका हमार पैसा दे दे है बस, हम कुछ ना जानित। जाते ही 1 घंटा बाद अब अगर पैसा ना मिले ना तो ठीक हो ना होई, बता देत बाटी, आज बहुत होई गवा। काकी हियाँ डांट देत बाटिन और तुहू हियाँ मजाक समझ लेहे बाटा हमार, बतावत ह काम कराई के।